नाम तू गोड़ी नावत हऊ हमार पूरा, और कुछ ना। अबहीं तोहऊ ज्यादा बोलत हा, बताए देत बाटी। धनतेरस में चम्मच और कटोरी चोराए तब तो बड़ा निक लाग। एक बट्टी साबुन चोराए ले गया, माई पूता दुनू जने लगावत गा, बड़ा निक लाग। अब आई है बोले, तोहई मना बढ़ाए हा हमार। का करे? काम करत करत जीव बियाइ गे बाटे, काम धंधा खतम होइ गे बाटे। एक जनी आई हैं, देख के आई हैं हीरोइन बन के, एकदम बैठे बैठे जीव बियाइ लेहे बाटी। चली दुइ घास छोल लई। अरे ही, ई तो बहुत बढ़िया लहसुन बा, सब्जिया त हमही के बनवइ के होत है। बूढ़ा त हमें धनिया लहसुन के पतिया ना लियाइ के देतिन, और बुढ़ऊ भुलाइ गयन लहसुन बोवइ के रहा, धनिया लहसुन। तनिका चट हम इही में से उपारी लेई लहसुन। आई जा, बड़ा बढ़िया बा, आज बहुत बढ़िया साग भूजब, लहसुन मिर्चा के तड़का दे के। बूढ़ा के तारे मिर्चा अलगे से डार देबै। बहुत मस्त बा भैया, चुराए ले। नाय देखात बा, घास जाए तेल ले, पहिले एक मुट्ठी आज उपारब। जल्दी जल्दी उपारी। बहुत बढ़िया लहसुन बाटे। ऐसन लहसुन बुढ़ऊ कहित हरदम बोवे के, एक्का उदाय नाय बोउतेन, जब देखा तब बोइहैं ने बुढ़ऊ। बुढ़ऊ बहुत बढ़िया हेरत ही ना, आज अलगे बनाई खाए ले थोर के टिपनी में, तब जाए के ओकरे बाद बुढ़ऊ देबै। ऐसे नहीं हरिया तो। का दीदी, तोहरे है का खेतवा? ई चोरावत आहू जवन ना, मारब इही बसवा ला ना, दतवे टूट जाए तोहार। तू तो एकदम जनमक चट्टिन हऊ, तोहार बुढ़िया ऐसे ही ना कहतई। यही गोजिया ऐसे देखत हऊ, ऐसे मुँह हम हुर देबई अब हाँ। चोराई लूहू जवन। चल दे हमार लहसुन। अरे रानी, लहसुन एक चीज तोहे लहसुन दे दे, कैसन मनई हऊ, मनई के हा। तोहरे बूढ़ा के बोलाई थे, बैठे तू पहले। ई जवन तू चट्टी में ही सीखे हऊ ना, ई तोहार आदत बहुत खराब बा। हम तो सुने बाटी जेकरे ढेर खेत बारी रहत ओकरे बड़ा दिल रहत है, तोहरे तो रचिकउ दिल ना है दिल बा, बाटे। लेकिन दिल में दू तीन ठे छेद बा जानू। मरू जाबू तब। बहिनी, तोहरे लहसुनवा हव ना, ई हमार पतोहिया जवन है चारों ओर शिकायत करावत, हम का करबै करी? अपने पतोहू के बटोरी ले जानू अम्मा, हमार दहा जिनावत अहिन कुल और नोच लिहिन देखा, अब बतिये भर रहा, एतत एतत परत ना। गलती किहे हैं, आज के बाद ऐसन किहू जिन। कहाँ गलती काउ के है, समय चीज है नोच लेत का होई गे? आई, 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 आपन नोचवाई दे एक दिन, है। हमरे खेतवा ही ना आई जा। जब नून मरचा अनई जा घटाई रहता तोहार, आगी लाग रहत है। हमरे के यहाँ आग लाग रहत है, का आवत कही थे, काहे मांगे ना आवती, न तो चोराई लेथिन। ए, समय चीज है रानी, इतना ढेर तोहरे खेत बारी बाटे, दूध लहसुन ले ले, चोराई लेबू? का छनछनात हो कराहिन तेले तू के चोराई लेबू? चोराई लेबे, चोराई लेबे का? तोहरे नाते इन्हें छोड़त ही। जैसे लागत बाटे इनकर गहना चोराई लेबे। आजू से नाई, तू चारों ओर हमार बेइज्जती कराए के धई देत हऊ है। इहे पाठ और तोहे पढ़ाई के रहा है, चारों तोरे नाते नहुक नाक नेकुरा कट जाता, दा हमार ले। ना देबै। पैसा तू ना देब ना। पजुरिया उपार लेब दे। दे हमार। बुढ़िया हमें आग मरवावत बा। बुढ़िया हमें आग मरवावत है। आज गलती के है ना, आज क्षमा कइले। ए बूढ़ा है, अगर तू लहसुन बोए हो तो का करे चोराई? हाथी बांध ले, खियावे के चारा नहीं आए तोहरे। का करे पतोह लिया लो जब खियाए नहीं पाऊ तू ते? अरे बोए है तो देखी नहीं। हम मार दे मोट कर ना भसक जही, बता देत है। लहसुन चोरा लिहे है इनका। अब पहले हमरे लहसुन में से बहरे निकला, चल निकला। हम देब ना लहसुन, बता देत है। देबू, पहले एहर आवा, एहर आवा। का करे बोई दे रहू हो, का करे बोई दे रहू? दा हमार लहसुन तू। देब ना। कतई देब ना। आय, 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 आय। अरे माई रे। आय, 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 आय। आय, आय। शायद हमारे पतोही के जिन मारत। हाँ, हाँ, न मारब। मोटका मारब ना, अघाई जाऊ, बताए देत है। कैसे तू मरबू? अब बूढ़ा, तोहउ लजके लजात नाहीं हो, बाजत होवे ना ऊपर से। सोचे रहे तोहउ तीते चटनी पीसब देबे, अब न देब, न देब, न देब। हाँ, न देब। हमार ले सुनवा। अरे, तू काहे हमार इतना बेइज्जतिया करावत हऊ, चारा ओरिया हमें ना देब लहसुन। अब तो मार के अघाई गयो न, त काहे देई? एक तो चोरा लिहिन, ऊपर से इतना बोलत हईन, अपने पतोह से देवाई दे हमार लहसुन। दे छोड़ा लहसुन। सुने ना, तोहरे 25 बीघा खेत बा, रोली बहुत धर्मात्मा है, रोली बहुत दान करत है, इहे दान करत हऊ तू? तो का करी, तोहरी के चार चट्टिन कह दे खेते मुचारे। अरे जात रहे डगरन चट नोच लिहे त का होई गे? हाँ। जैसे लागत तोहर झुमका उमका ले लिहे है। एक कनवा में एक लइयावा दे दे तू, काहे ना दे। हे, हमार सैया सऊदी से बनवाए रहन, जानो, देब ना। हाँ। तोहार 2 रुपये के लहसुन हमार 20,000 वाला है। हाँ, तो 2 रुपया वाला दा लहसुन हमार। ना देब हम। बड़ी ढीठ है ना। बूढ़ा तोहार चटनी देब ना, बुढ़ऊ के देब, बुढ़ऊ के लगे बैठू जिन, खाए भी नहीं, बताए देत है। इनहु आहे ने बोले नहीं कोर से। तू चुप हऊ ना, इहे निक नाई लागत अब हमाई। चुप हई का करी, हमार पतोह परत हईन। अब हम का करबै, कही तोहार कही, किनकर कही, हम तो इनकर आज आदत छोड़ाए देब। हाँ। दे बहनी लहसुन तू नहीं। दे, छोड़ा, छोड़ा लहसुन। छोड़ा, कहाँ ले, ले लहसुन, ले ले, बड़की लहसुन वाली भाई, भाई। ले, ले। लजाती ना। जबान जिन उभारो। हमरे पतोही के ऐसे जिन कहो। हमार लहसुन बहाई दू। लहसुन बहाई दिया, लहसुन कीमत खतम। चला हो हे, चला जोड़ा हमार लहसुन। देखत हौ, कुल अपने खाचे हौ, जा पहिले सोच कर, ले ले लहसुन हो। ए चोट्टिनिया, उहो लइ लिहिन, देखत हौ अम्मा, जैसे अपने रोज पतोहू से घेर्रा घेर्रा मार खात हौ, वैसे महू मार देई ना, नीमन हो जाबू। अब आ जाऊ ताना चटनी मारे। पीसब बढ़िया से। ताना मारबू ऐसे हमारे। चटनी पीसब आज। पतोह हमार ना घेर्रावत। कहाँ से तोह के बताए रहा पतोह हमार घेर्रावत है? मैं तू ना बतावत, देखे नाहीं रहे का? मारत हिन। का तू देखबू? हमें लागत बाटे, हमें लागत ना, तोहे हमार बूढ़े जाए सिखवत हिन का? इतना तू जानत हू कैसे? तू लागत इनके लगे जात हू, शिकायत उकायत करत हू का हमार? ए, चुप मार रे। कब देखे रही है? सूत उठ, इनकर उठ के गोड़वा धरी थे, एकरे बादो को, कैसे जान गए हम तोहे मारित? बताओ कैसे जानिन है? अबे मारे रहू वही दिनवा घेर्रा घेर्रा जानम ना। जैसे तू अपने बूढ़ा के मारत हू, वैसे जाना तू। बूढ़ा के मूड़ एक दिन पिरात रहत, लेकिन सारी में बैठा दिन, कहाँ ला ई तेल नाई, हमरे गाय के मूत लगा ले, ऐसे बोलत रहीन। तै पी लेतन गौ मूत्र पी ले, रची गोराऊ जाबे। हम सुने रहे अपने छत पर, तू हमरे गोराई बिना का परेशान हो, करिया है ना, लेकिन बहुत निक है, जानो। घर में बिलारस देखा। हम अपने उन्हें बहुत निक लागी थे, तोहे क्या पता? ओ चंडाहू अपने जैसे वैसे उनकर मेहर। हमहू रुक जा। तू बड़ी निक हऊ की? तोहरे बड़ा निक हन काटी टिहरियस। अब तोहार झउआ हम ना देब। झउआ हमार न देइहें। जानत हू कितने का आवत है? जितने तू लहसुन हमार उपारू, उतने का आवत है। अब की हमरे नैहर खिचड़ी न आए, और झउआ हमार लिहू जिन, बताए देत है, अपने माई के निशानी धरे है। हम लइ लेबै, आवा, छोड़वाई लिहू। ला बूढ़ा ला, पछगिरी हिचत रहू ना, लइ ले। पछगिरी ना, उनके हम दुगरवा से उठा लिया, तू का सोचू? तू बहुत निक हऊ, सोचत हू हम बहुत निक है क्या? बूढ़ा जौन पतोहू पवादा बोलत हू ना, रिसे लागत है। हे बहिनी, रची अब पूजा दुनो जनी फरिया ले, अब दुनो जनी फरिया ले, तोहे काउ कही, उन्हें काउ काउ, हम हट जात है, फरियावत जा दुनो जनी। हट जाता हूँ, चुगली लगाए के सरक ले। सरकी लेबै, का करब? तू अपनी ओर तानत हऊ, अपनी ओर तानत हऊ, बीच में हमें झूठा तीत हे बूढ़ा, तोहे दूसरे के पतोह बहुत निक लागत है ना, तबही आए हो इनकर पछगिरी करे। लाए हबई ना, केहू त कैसे निक लागे? तू बहुत निक हऊ, गेहूं बेच बेच जात हू, फेशियल कराई ले, अब चोरी चोरी, तो गोराई गे हऊ, बड़ी निक लागत हू। पार्लर खोले हऊ, एक बार जग लवंडा देखत हू, अपन ना बतावत हू। लवंडा देखी थे, हमार दुल्हा हमरे साथे खुदे चुम्बक के नहीं बोलबू चिपका रहा है। जब हाथ तोप देबई ऐसे। तोप देइहें मुंह बनाए बाटिन। अबे कोर नावे कहत बुढ़िया कोर नाय नाय पातिन, दौरी हमरे ऊपर नावत है। कहत हिन हम तो फेर लवली लगाए कुल झर जाए। ले सुने के पवादा, इतना बात बढ़ावत है जान ला। अब हाँ ना, अपने सैया के बोलाउब ना, दुनो जने मिल के पीट बहाउ देबई। सैयन तेजई बाटू, जैसे चाट डोल डोल खाए हौ। चंडहवा, बोलाउ। हमसे निपट ल पहिले, हमरे भतरक ला का जात हौ? तोसी क्या एक हाथे भरे खाऊ? माटी खा लेबू। तोहरी के नाई रहे क्या? जा खंभा एस खड़ा हो जाए, खड़ा रहे, हिले ने रच के आओ। और तू ताका जिन, जा यहाँ से, तोहर काम नाई ने। जैसे बड़का साँड़ खड़ा कइ दे, वैसे खड़ी है। दुनो जनी फरियावा ना, और ना फरियान, आज तोहूँ के मारब, नहूँ के मारब। तू का मारबू? अपने पतोहू ना सिखावत हू, लेसु चोरावत ही। अपने बेटवा के बोलाई ना, दुनो जने के हम ठंडी कइ बुढ़ाई दे। तोहरो जीभ लौलक का बाबा। तोहे लागत ना अपने सास ससुर से आगे बाटू तू। अबे तोहर बूढ़ा ना खेते में होतिन, तू लबर लबर चली आवत हो। अउबई ने, तोहार बूढ़ा नाई चोरावतीन, तू का करे चोरावत हू? एहरिया तुनका भागत हू। कहाँ चोराए रहे? हम थोड़ी न जानत रहे तू बाटू ही। हम तोहन देख के नोचत रहे। आज तक कौनो चीज छुई नाई। काली के आइन है, चली आइन हाथ लपकी करई। उहे रुखा जा, हमार लहसुन जे खाए ओका बवासीर होए, जा। तोहार लहसुन जे खाए बवासीर होए। अच्छा। किरौना ही परे ओकरे। भगवान करें तू और फुलियावा उठिन बैठ ना पावा। हाँ, इहे मनावा। तब का हमें सरप बुद मनाइम न तो है? पूरा फुलियावाई, सुगर होई जाई। हमरे बूढ़ा तू सेवा करबो? हाँ। तू का हमें सरापत हऊ? हम तोहर कभो नुकसान केहे रहे? हमरे बूढ़ा के सेवा करबू का? तू करू बाऊ ना। हम करबै। करे, बीमार हो जाए, नहीं बीपी हाई लो हो जाए, हाफाई लागे। चला, हम अब हम दो हुचा लगा दे, बताए देत है। हम लइके जाब। हमरे बूढ़ा का ही सरापे, तोहार बुढ़िया मर जाए। देखा अम्मा, ये ढेर बोलत ही ना बे। तोहार बुढ़िया मर जात ना, हम घरे में तेरहिये से पहिले ही पूरी छान देइत, और अपने बूढ़ा के डठ देइत। कैसे तू कहि दू हमार माई मर जाई? बतावा, बोला लियो अपने भतरा के त आज निपट ले, बोलाओ। बलाए देब अपने भतरा के ना, हाँ। समझ लेहू फिर। का कहि लेही? ऐ यहाँ आवा हो, हे यहाँ आवा हो। तनी यहाँ आवा, आवा मारन कर मोटाई पक जाए, दग जाए। हाँ, दग जाए। गुब्बारा फूली है, बहुत बोलत माई है। दग जाए, बूढ़ा तार दग जाए। का भरे, हमार बूढ़ा दग जाए, तो रहबू का हमरे घर तो? ए, का हल्ला किचन फने है? अरे राजू, जात है तनिके घास है इनका। तोहार मेहर जानता, चोट्टिन हो, चोट्टिन। नहीं हो, जात का है। चुराए से? सुने पहिले। या लहसुन भरे में ना देखाता। तनिके चटनी बिना लहसुन ले लिहे हो, ते कपर कपर जान खाए हैं, हमार बरवा उचारेन, हमार दुइ मुँह मारबो की ना, डेस्क लेके होए हमका। आयो डेस्क लगइबो, चोट्टिन चोट्टियाना करत हऊ, आई के नैहरे में जवन सौर सीखे, वही आए करबू। नाम तू गोड़ी नावत हऊ हमार पूरा, और कुछ ना। अबहीं तोहऊ ज्यादा बोलत हा, बताए देत बाटी। धनतेरस में चम्मच और कटोरी चोराए तब तो बड़ा निक लाग। एक बट्टी साबुन चोराए ले गया, माई पूता दुनू जने लगावत गा, बड़ा निक लाग। अब आई है बोले, तोहई मना बढ़ाए हा हमार। का करे, पकड़ाई गऊ तब सही चोराए हो तू। कहो तोहार मेहरारू है चट्टिन? चट्टी नहीं हो। चम्मच चोरावत, साबुन चोरावत, हट तेरी की दत। ए नहीं नदी गाड़ू लायक होते ना, कहीं चोराई, इनके कमाई में धुआं फूटा बा। पतोह लियाऊ, चट्टिन ले चली आऊ। अब का करी बहिनी? नाक सही चोराई। आई जात है, एके सवाचा, सवाचा, तब का करबै करी? बहुत गलत बोल दे है। थोड़ा तो सब धीरे बोले जा, नहीं तो हमारी इज्जतिया चली जाए, कुल गउँवा वाले देखत है। नहीं, कैसे धीरे से बोलबै? कैसी पाला पड़ा बा? ए, तू का डेरात हौ? गउँवा वाले के बड़ा भलमनई है? हमसे बतिया। देखत हई हल्ला मचाए के धई आवत बा। ए, साबुन चोराए लियाए रहीन। तोहरे कहाँ साबुन चोराए लियाए रहे? तू देखे रहू का? कहो धनतेरस में बर्तन चोराए लियाए रहीन हो। अब ले, तै पूरा इज्जत माटी मार मिलावत है। चोरावा। अब हाँ देख, अब चार आदमी आज जुट गई तो चम्मच लग पीटे अब। तोहई बहुत बोलत बाटा, जानक नहीं आए, तोहई कहा है ना, का करे लहसुन चोराई है, तोहई मना बढ़ाए रहत, का करे? अब कहा इतना बोलत है, बतावा तू का इनसे कमजोरा मेहरारू के इतना सहत है? हाँ, तोहऊ समझा मनसेधू ना आई है। तोहई ये देख ना लाइन मारत है, तू ना समझता चढ़ावत है। का लाइन मारत चंडाऊ के, हमें खुदे तो नगद को दुल्हा बा, तो दुल्हा लाइन मारत ही। तब का चढ़ावत हो, का चढ़ावत हो? सक्सेस वाली चोरी ना करती नहीं है, आए के दूसरे फंसे वाली चोरी करत ही। मतलब चोरी करत ना, मेहरी गुलामा ये है, ऐसे ऐसा है मेहरारू के। आई के तो भाई एक तो भाई निपुरिन जाबू। हे, हे। देखत हा कैसे हंसत है। रहा। ए, आऊ मजा लेवावे हमरे पतोही के। अब जीव जुड़ा के हे बूढ़ा, तू जाई सरक जा, माई तही कुल करवावत है। हे, अभी हे देखा, इनकर लहसुन हम चोराए ना, इनकर बुढ़िया हमरे की इतना बड़ा कोहड़ा छानी चढ़ा रहा, कुर्सी लगाए गए चढ़ के तोड़ ली। हम ना देखे रहे का रात ये टार्च बार के देखे रहे जानो। जैसे तू हऊ वैसे सबके समझे हऊ। तोहार बूढ़ा घरे में से ना निकलते। समझा लिया राती राती। तोहार बूढ़ा घरे में से ना निकलते, राती राती कोहड़ा नेनुआ बतिया कुछ चोरावत हिन। बताई दे क्या भौजी के लाइन नहीं, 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 ऐसा कुछ कहा बताई दी, जौन चाय, जे चाय पियत है, टमाटर ले ले देत है। कहत है, हमार तोहार बात हो, बताओ, बताओ। हाँ, ना बताओ। का तू सब आड़े आड़े भुन भुन बतिया लेत है? वह कि तू कइट चोराऊ है। कुछ ना बतियावत है, बहुत बोलत है, देखत है तैं। हमें लागत बा कौनो मतलब बा। भाई धरब बात तो है ना। सुना, सुना, अब भाई मोटकी तुम्हें ज्यादा निक लागत है ना, मोटकी तुम्हें ज्यादा निक लागत है। No, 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 no.